भइया, होली आइ गई और धूम धड़ाका से होली खेले। तोहू खेला, हमहू खेलब, पूरा गांव खेले, पूरा जिला जवार, पूरा देश खेले। और जौन ज्ञान देइ न, ओके सारे के हिल्ला में लपेट के पेले, जाना? काहे से कि भइया, आप सबके बताए देई, हम उही पानी से होली खेलब, जवन पानी में भइया हम ठंडी में ना नहाए के बचाए है। तेहनाते भइया, ज्ञान देइ वाले कान खोल के सुन ले, आपन ज्ञान अपने पास रखे, नहीं तो सरऊ सबसे ज्यादा तुही लथेरा जाबा होली में। ठीक बा? जब सरऊ हिंदू के त्योहार आवत है, तब सब तू सबन जागृत होइ जात है। हैं? काहे भइया? हैं? हम होली ना मनाई? हम दिवाली ना मनाई? हैं? दिवाली आइ जाए तो तोहे सबन के सरऊ पटाखा से दिक्कत होइ जाए, होली आए तो पानी से दिक्कत आइ जाए, और कौनो त्योहार आइ जाए तो अलग समस्या। काहे सारे तोहन हर साल उतापात मचावत है, हैं? आपन ज्ञान एसी में बैठ के सरऊ अपने पास रखे, समझे? तोहरे अंदर क्षमता नाय न सरऊ कि तू होली खेल लेबे। तोहार नटई सरसराए लागे, गला फाटइ लागे, सर्दी बुखार धइले। हम सब गाँव वाले खेलब, समझे? तो एसी में बैठे वाले ज्ञान अपने पास रखा, नहीं तो बरनोल लइ ले, लगाइ ले, ठंडक मिले। होली जम के होए और ताबड़तोड़ होए। शुभकामनाएं सबके होली का। और जौन सरवा जलत न, जौन पानी बचावे के ज्ञान देता, उहू का हैप्पी होली। बहुत बहुत धन्यवाद।